भौजी, ए भौजी, भौजी, ए भौजी। अरे बुआ ते, बुआ नमस्ते। नमस्ते, नमस्ते। तोर अम्मा कहाँ आइन रे झिनकुआ, तोर अम्मा कहाँ आइन भैया? अम्मा अंदलवा आइन ले बुआ, बलाई ता अम्मा के? बला, बला झिनकुआ, बला अम्मा के अपने, बला। ए अम्मा, अम्मा रे, देख बुआ आइन बुआ। भौजी नमस्ते, नमस्ते भौजी। नमस्ते रे फुलमतिया, ते कहाँ समैया समैया बैग वैग लइके चली आए बाटे? कोनो तरो त्योहार नाई बा कि ते चली आए इतना बड़ा बैग लइके। अरे हमार भौजी, अरे जौन झिनकुआ के फुफ्फा है, हम्मे बहुत मारिन भौजी, हम्मे बहुत मारिन। हम कहेन अब चला अब हम बैग वैग लइके अपने भैया खिया और हम चली आए भौजी। झिनकू के फुफ्फा तेका काहे मारिन है? बता तो तनी, काहे मारिन, कौन बाती पे? उनके इतनी बड़ी हिम्मत कि तेका मार दिहिन? हाँ भौजी, हाँ, हम सही कहित है भौजी, हम्मे बहुत मारिन है भौजी, बहुत मारिन है झिनकू के फुफ्फा, हम्मे बहुते मारिन भौजी। पहले ते हम्मे सही सही बताओ, ते काहे रोवत है और कौने बात की तेका मारिन है वे? पहले ते आप सही सही कुल बात बताओ। ए भौजी, रतिया मा आइन पी ऊ के, तो हमसे कहिन और पैसवा दे, जाई पी I, तो हमरे भौजी पैसा नाई रहा, हम कहाँ दे देतन? और वह बतिया पे हम्मे बहुत मारिन भौजी, हम्मे बहुत मारिन है। का भा मोटका जिज्जी, का भा? काहे चिल्लाहट मचाए हो? अरे फूलमती बहिनी, तू कहाँ यहाँ बहिनी इतना बड़ा के बैग लइके? का बताई ललका भौजी, बहुत मारिस है पी के पियक्कड़वा, हम्मे बहुत मारिस है। अच्छा बेगिया उगिया उतारो, तब हाल चाल पूरा हुए। अच्छा बैग उतार दियो और रोते हो, मूड़ उड़ पिरा लगी तो बैग उतारो। अच्छा चलो बैग उतारो जल्दी से। अच्छा झिनकुआ, जा पहले दौड़ के, दौड़ के जा पानी लइके आ बुआ खातिर, पानी वानी पिए। और तू मुखौटे खड़ा बाटे नाई बुआ खातिर पानी ले आई, जाओ जल्दी से पानी लइके आ बुआ खातिर। ए ललका चाची, हम जात रहन बुआ कलतिन पानी आने, तो बुआ के देखेन रोवत बाटिन, हम कहन का बा बुआ के, अम्मा कहिन पहले पूछो का बा, एकरे बाद दाव पानी वानी लेते आओ। पहले ई बताओ फूलमतिया काव भय है, और कुल बात बताओ, तब वन्ने हम बताए बा दहिजरू पूत के मारिन है। पहले कुल बात अब बताओ सही सही। अरे भौजी, जौन अभी बताए हैं कि हमसे पैसा मांगत रहिन पिए खातिर, हम पैसवा नाई दियन भौजी। अब बताओ तुहू, हम पैसा कहाँ से पाई भौजी, जौन उन्हें पिए खातिर दे दी? काव कही फूलमती बहिनी, काव कही? हमरो लोग के बताओ, हमरो लोग जानी, कौन बात कही हो है? आई गई पंचायत करे, तोहर लोग के जरूरी बा जाने के, और तोहर लोग नाई जानबू तो कैसे गाँव घड़ी बतैबू कि यह बात बा फलानी सतवा? आई गई, आओ सुन लो तोहरे लोग। देखो मोटका जीजी, फूलमती के बहिनी के जाए के बा वहीं, और अब बात हटाओ, 10-15 दिन रहे, फिर एनहू के मर्दे के मोह बाढ़ जाई, फिर चल जइहैं। अभी 10-15 दिन ना जाओ, झगड़ा लड़ाई थाना पुलिस करे कोनो फायदा नाई बा ललका जिज्जी। आपे बताओ कोनो फायदा बाटे? गाँव गढ़ी के मनई जनिहे सुनिहे तो कहिहे भागो निहैते बाटे एकदम से। सही कहे रे ललकी, सही कहे, बतिया एकदम ते सही कहत बाटे। चल 10-15 दिन रहिहे फूलमती, ओकरे बाद देखित बा का होत बाटे। ठीक बा भौजी, तोहरे कहे के नाते रह जाइत बा, नहीं तो रहे के मन नाई कहत है। भले पियक्कड़ सियक्कड़ बा, लेकिन मना तो वही में लाग रहत है भौजी। ठीक बा, अच्छा रहे बा 10-15 दिन। तो चाचा लोग, आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो अगर आप लोगन के पसंद आए होए तो वीडियो के कइ दो लाइक, अगर चैनल को नहीं सब्सक्राइब कियो तो चैनल को सब्सक्राइब कइ दो और वीडियो के कइ दो शेयर। और ऐसे अवधी कार्टून वीडियो देखे खातिर हमरे चैनल पे प्यार और आशीर्वाद।